अरे चिंटू के मम्मी, देखू है गोलुआ के मेहरारू कितनी सुंदर बा, जैसे बहुते पता ना का लगावत मुँहा में क्रीम उरीम, देखा बहुते सुंदर बा और ओकर स्टाइलिया तो ओकर बहुत ज्यादा है। अरे हम देखे हैं गोलुआ के मेहररुआ तो बहुत तेज बाटे, हाँ, लेकिन बोलत ना है, उ केहू से बहुत दुष्ट बाटे। अरे हाँ, उ सहरवा से लेके आए बा आपन मेहररुआ, वहीं काम करत रहा कंपनिया में, वहीं से बियाह लाए बाटे। ओका बहुते पसंद रही, उ लव मैरिज करे बाटे। अरे होए, हमका तोहका का बाटे, बहुत ज्यादा हम तो ओकरे घरे जाबे ना करी, तू बहुते दुष्ट बाटे, जाए के देखही ना दे, जा ओकरे घरे ना तो मेहररुआ लेत लुकवाए। अरे तुहू बाटू, बहुत सुंदर ओकर मेहररुआ। अरे उहे क्रीम पाउडर लगावत है, एशियल फेशियल वा करवाई ले बाटे, ई मारे कुछ ज्यादा निक लागत है। और हाँ, पता नहीं काउ काउ खात है खाना, दाल चावल तो खइबे नहीं करत। उ तो जैसे गाजर वाजर पता नहीं का छेगड़ी बकरिन के तरह खात रहत है। और देखबू ना तो जवन जवन स्टाइल मारत है कि देखते रह जाबू तू, जान ल्या। अतनी दुष्ट बाटे उ, बहुते दुष्ट बाटे कि। अरे तोहरे सब जाए दे तू, जेके जैसे मन कहे वैसे रहत है। बहुते सुंदर बा, उहे स्नो पाउडर वाउडर पता नहीं का का मुँहा में छोपत रहत है, तो उही से थोड़ा बहुते निक लागत है, बाकी ऐसन कौनो बात ना है कि बहुते सुंदर है। कौनो हूर के परी है जौन बहुत सुंदर है। वही कंपनिया में रहा काम करत, वो लड़कियो वही काम करत रही, वहीं से पसंद कैली से और लइके चला आए बाटे। हाँ, अरे होए कौनो, जनबे करत हू से आजकल पता नहीं का का चला बा कि पता नहीं का फेशियलवा सिलवा करवाए ले बाटे और बहुत स्टाइल मारत। और तो और जींस वींस पहिनत है, तुहू बाटू, जाए दे तू, का मतलब बा हमसे तुमसे, जाए द्या। हम तो लखबे ना करी, हमरे देखी ते छता पे कबो कबो ठंडिया में आवत है कपड़ा फैलावे, लेकिन हम लखबे ना करी। जाए दे तू, अपने सबसे का मतलब बा कि के मेहरारू कैसन है कैसन ना है, छोड़ा। क्या देख रही हो तुम लोग हमको, हैं? ऐसे देख रही हो जैसे कभी लड़की नहीं देखी है। क्या देख रही हो हमको? का देखत है, वो देखत है तू गाँव में रह के जौन ये पैंट वैंट पहिने हो, जौन वो कुल देखत है, और का देखत है? देखत है बड़ा एक्टिंग मारत यहाँ, बहुत सुंदर है ये हो। हाँ? ए मोटी औरत, बहुत बोल रही है तू। क्या देख रही है तू? कम खाया कर, पतली हो जाएगी। चाची दादी, कहाँ हियाँ आए बाटू? का बात होई है? बड़ा गुस्सा में देर लागत बाटू सब जनी। गुस्सा ना करी, काहे गुस्सा ना करी? ई जौन शहर से मेहररुआ लाए बाट्या, ई पहिन के पैंट वैंट घूमत बाटे पूरे गौवा भरे में, तो बताओ गुस्सा ना करी? पूरे गाँव के बेइज्जती करावत बाटे और तू कहत है कि काहे गुस्सा करत बाटू, साड़ी वाड़ी ना इन्हें के पहिन ले। अच्छा, तो ई बात है। हाँ? बस, बहुत होई गे। अब उनका कह दिया कि साड़ी पहिन के निकलिए, निकले कोई, वरना लेके जा, जहाँ रहत ही वहीं लेके जा। यहाँ साड़ी वाड़ी पहिन के रहिए तो रहिए, वरना हमरे घर के बहिन बिटिया देख के सब बिगड़ जइहें। वीडियो अगर अच्छा लाग होए तो लाइक कइ देत जा सब जने और सब्सक्राइब कइ लेत जा, कमेंट करत जा, जोने हमहू तो तोहरे सबके वीडियो लाइक कमेंट करी। हाँ, हाँ भाई, लाइक कइ देत जा, वीडियो अच्छा ना लाग तोहरे सबका। हाँ, सब लाइक करत जा भैया। हाँ?